करते, लंच भवा ना ऑफिस मा ही। अच्छा, ऑफिस मा। अउ का, जो पनीर का सब्जी बनी, हाँ। पूड़ी और पुलाव। का रे कलकतिया? का? वहर काहे ना जाम रहले रहा रउआ? खीरा ककड़ी बोई दिहे हैं। जाम बाटे? जाम बा। चल ठीक बाटे। यहर चरी बोए? यहर चरी बोई दिहे हैं। ठीक करू, कम कम गाय गौरैया बेकी खाए पिए जानू। तोहसे का मतलब बा? तोहसे त खाली दूध, दही, घी चाही। घी चाही, बिना घी के। बाबू पालागी। अरे, कुछ कर बताइए। माई पालागी। कर। अरे, कस कुछ ना है, हम आज जात ही बाहर। बाहर? हाँ, परदेस, परदेस कमाई। देखा तो बौरान भाई। अरे, मोह जिन बाबा बिगवाए था इधर मने बाबू। हाँ। बहुत नंबर एक नौकरी मिली जाना। हमार एक है दोस्त गोलुआ, जानत होबे। अच्छा, गोलुआ। अरे, इतना बढ़िया हमका नौकरी लहायब, का बताई। कहा तै बबुआ आज भैया आई जे जाना। हाँ। बैठे बैठे काम बा। दिन भरे में राजू कहा थी 4-6 हजार रुपया ऐसे रोज कैश। बाप रे। महीना नाहीं जो है बे। हाँ। बैठे के बा, कुछ नाहीं करे के बा, जाना। हाँ, देखा कलकत्ता। ए, तनी तत्काल। अरे, तत्काल ना, अब हमार सेटिंग मिल गया, वो नंबर एक नौकरी बाटे है, हम जात ही, अबहीं जात है यहाँ। हे बेटवा, आज जिन जा, काल जाए भाई। अरे, आज काल ना, तू सब हमका जाए दे, हम यहाँ ना रह, पालागी। अच्छा, जा, जा। अरे, जा, जा, खुश रहा। ए, सही तो कहा रे बच्चा, 1000 रुपया रोज कमाए, तब तो इतना जौन खुरपी खुरपी बोवत हो, तो इतना फोन कर दे वालो, ट्रैक्टर वाले, और रोटावेटर चलाए दे। आ रोटावेटर गई भाड़ में, हमार बेटवा चला गए। बेटवा चला गए। कमाई धमाई ना तो कैसे बियाह शादी होए, बताओ। सरवा कहाँ के लोकेशन भेज देहे बा, बतावा। हियाँ ईंटई पाथर देखात बाटे, जहीं सिटी कुल हम डाक के चला आए। चला है, ज्यादा दूर ना रह गइल, 10-20 मीटर। यार देखावत बा। गोलुआ, ए गोलुआ, ए सरवा यहाँ बैठा, का रे? बता, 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 बता। ये सरवा, ई बताओ, पूरा शहर हम घूमा चला आए तोहे लोकेशन चक्कर में। यहाँ तै ले है रूम बे? हाँ, ये बढ़िया कंपनी है रूम। अच्छा, मतलब ये रहवा है हमको सब? हाँ, कपड़ा उतार, कपड़ा उतार। कपड़ा उतारी? और का, कपड़ा उतार। अच्छा। कबे गोलुआ? आ? काहे कपड़ा उतारत है बे? कपड़ा हम जूसर देवे पहने बरे ना। अच्छा, मतलब बढ़िया वाला कपड़ा का? हाँ, हाँ, वीआईपी। अच्छा, कोट पैंट है? अरे वाह गुरु, वाह यार। लाई यार, दे, दे, दे। ले पकड़। अबे, ई कैसन कोट पैंट है बे? और का, कमाई आई बाटा, कोट पैंट ही रखे हैं। एक पहन कमवाए? हाँ, हाँ, पहन, पहन। पैसा कमाए के बात बाटे बे, जवन जवन कहबे उ करब बोलबू जाने। तोरे मूड़े माथे त आ यही बे। करे सारे, ए गोलुआ। हाँ? ई कैसन हमका जो पहिनाई दे ड्रेस रे? हाँ, वो ड्रेसवा है, जितना तई टहरबे और बे ना, हाँ। उतना ही पैसा मिले। अच्छा, मतलब ई कंपनी के ड्रेस है ना? हाँ, हाँ, कंपनी के भाई। अच्छा, चल ठीक, अब का करे के पड़े, अब बताओ, ऐसे मतलब लेहे रहिए का? हाँ। चल ठीक, ठीक। खड़ा रहा, आवत है लइके। ठीक, ठीक, आओ। एका पकड़ा। अच्छा, ऐसे ही आप जाओ काम पे? हाँ, हाँ, एका पकड़ा। ई कटोरा है। 8 बजे से पहले रूम रूम जाके मांग ले। रूम रूम जाए का मांगे के बा? भीख। अरे बाप रे सरवा, ते हम कहे बिन जो बुलाए रे भीख मांगे बिन सारे। और कौनो कमवा ही ना, ऐसी आराम कौनो काम ना मिले। और ऐसी ज्यादा पैसा कौनो ना मिले। पैसा मिले ने? और कह दिया माला माल हो जाबे। तब ठीक गुजरे, जब यही बकाम बा इतना ठीक हो कहा देते जाने। हाँ। बस बा मंगाइन के। एसी आराम कौनो काम ना है। एसी आराम कौनो काम ना है बा। छाए छाए आराम से। साइकिलिए से ना? हाँ। चल ठीक बा। जाई तब हम? जा, जा। चल ठीक बा, हम हेरवाया मत। नाही ना हेरवाउब यार। हाँ, तू ही मतलब रहबा ना यही ना? हाँ, हाँ, हाँ। चला ठीक बा। जा। ये राजा देखा, चूरा लहाए है ना? हाँ, देखा, खाऊ के मिल गया लहान, पैसो मिल गया। हाँ यार, ई बात सही कहा हम। बहुत मीठ आवत यार गुलगुला। एतना दिन होइ गया हमरे बेटवा के गए, तू हाल खबर लिहा हा, फोन लगाया हा, पता नहीं कौने हाल में बा। कैसे हाल खबर लेई? वहाँ दिन फोन लगाए सार, कहा था बाबू बिजी बाटी, रखा फोन। सार उठावो करत। अबहीं लगाओ फोन। पता नहीं कौन सार सर्विस करत बाटे, जौन बाटे कि रहे रहे सार कहे कि का भैया तो टाइम नहीं है, पता नहीं का का बोला। केकर फोन आवत यार गोलू? बाबू हाँ बे। हेलो। हाँ, हेलो। अरे बाबू, पालागी। अरे खुश रहो, खुश रहो। और काहे फोनवा ना उठौते थे ना साहब? अरे बाबू जाना, हाँ। जौने दिन पहुँचे गोलुआ के लगे ना, अच्छा। उही दिन हमार नौकरी लग गई, उही दिन से हम ड्यूटी जाए लागे। अच्छा, अच्छा। अरे यही जान ल बाबू ने, इतना मजा बा, इतना आनंद बा, ऐसी आराम कौनो काम दुनिया में है ही ना सरवा। अच्छा, इतना आराम? अरे हे सुना बाबू, हाँ। न खाना बनवाए के पड़े सारे, न कुछ ना हो, कुछ ना, जान ले, एकदम आराम बैठे बैठे काम रहत है, खाओ के मिल जात है, जितना कमाई थे ना, हाँ। कुल बचतई बा, खाना वाना कुल जान ले, फ्री बा, फ्री बा। अरे बाप रे बाप। आऊ का? ता कौन कमवा का तब चाहिए? अरे काम बहुत नंबर एक बाबू, तनिको मेहनत लगता जान सुना जाना। अच्छा, ई पान खाए है, गुटखा रहता है? नहीं, नहीं, नाश्ता करते, लंच भव ना ऑफिस में ही। अच्छा, ऑफिस में। अउ का, जे पनीर के सब्जी बा बनी, हाँ। पूरी और पुलाव और एक पीस रसगुल्ला। अच्छा, अच्छा। तिनहु टाइम बाबू चाय मिले जाना हो। अच्छा, अच्छा, खाए पिए रहा, अपन स्वास्थ्य ध्यान रहे रहा बेटवा। अरे खूब चापे है बाबू की। अब कहत रहे गाड़ी ओड़ी तोका मिले? अरे गाड़ी मिली जाना BMW, वहीं से रोज हम आई जाई थे। अच्छा, अच्छा। अब गोलुआ का हाल, गोलुआ के? अरे बाबू, हियाँ के मैनेजर है उ। गोलुआ? और का राजू, पूरा जितना सिस्टम बा ना, हाँ। जितना वर्कर हन, कुल के देख रेख सब वही करत है। अरे बाप रे। माई ठीक बा ना, माई, माई? अला, अला, बोल। हेलो। हाँ माई, पालागी। अरे बेटवा, तू कैसे बाटा? तोहरे बिना हमार जीव ना लागत बा। अरे पागल है का, काहे रोवत है रे? अरे सुन, सुन, सुन पहले, ए माई। अरे मोरी माई, पागल है का तैं? लड़ियावा सियार होई जाई, यही हाँ, हाँ करा। कैसे बाटा? अरे हम एकदम मस्त हई, चाप के खात हई, कौनो काम नाय पड़त जाने। चला बे, तब कौनो टेंशन ना है ना? कौनो टेंशन ना, तब मस्त आराम से बाबू के साथे रहो, हम आऊ वही दिवाली ले। अच्छा भैया, तब ठीक बा, फोन लगाए जा, तोहरे बिना हमार जीव लागत ना है ना। अच्छा, तै पहले रोब बंद कर, ठीक बा? 2 दिन से खाना नहीं खाते, तोहरे ऊपर में चिंता लगा रहत है। अरे, तै खूब चाप के खा, हम भेजत हई पैसा, ठीक बा, अगले हफ्ता। ठीक बा, ठीक बा। चल, ठीक बा, टाइम हो गया। हेलो। हाँ बाबू, पालागी, रखत हई। अरे, तो इतना जल्दी ट्रेन छूटी जात तोहार? अरे, ड्यूटी चालू होए वाली बारे, रख। रखत हई। अच्छा, जानू कलकत्ता? हाँ। तू ता नकथाई गारे बारे को। ओ जान ले एकदम भले तरे बा। देखत रहो, नाश्ता करत है, देखा पनीर का जनी का का मोटाई गइसे, मतलब एकदम पूरा समझ ला कोल्हू होइ जाए आपन छेतना। हाँ। अब पैसा कहा था है, गोलुआ के पास मजे कोई जब मैनेजर होइ गवा, अब जाना था है, नो टेंशन जिन ला, वो आए दिवाली ले। अब कहत रहा ना, कौन गाड़ी कहे तो थार के करें BMW, ऐसे कुछ कहे जानू। हाँ। लेके आए, आगे हम बैठ जा, पीछे तू छेड़ना के साथे चला जाए चौराहा, दो घूंट चाय पिए, रोज उसी चला जाए। अरे तो दू घूंट चाय पैसा खर्चा करे, हम घर ही ना बनाए दे। अरे, इतना कमात बाटे, कहाँ धरबू? बतावा ताहू। कहाँ धरब? जग भंडारा कराए दिहे जाई। जग भंडारा ना, चला वहीं गाँव देश को दिखाऊ ना। बतावा ताऊ, बेटवा हमार कितना मस्त कमाए लाव। करे कहिया से कहत रहा नाहका, हमका रोके, हम जाए दे होई त आज देखा। तब भाई तो कहत है गोलुआ सारवा या वही नाहीं करत। का जानी कौने परदेस गवा बा। आ देखवा, चोराए, चोराए गाय, जमाना भर से। अरे, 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 लौट यार। करे हे गोलुआ। आ? सारे हम बाबू से एकदम हाँकि दे, चाप के एकदम। कमइया होए न रे। अरे टेंशन मत ले, कमाई में एकदम माला माल बा। तब ठीक है, चाप दे है ना? हाँ, ठीक बा। अबे दिवाली ढेर दिन बाटे, तब तक मारब जवन जवन के बाटे, उसी ज्यादा हाँकि देबू जरी के, ना? चल तब ठीक, कोनो बात नाहीं ना। चल चली, नाश्ता होइन के बा, हम जाई। कहत रहे? हाँ। अब तो आइन के बाटा। हाँ, हाँ। तब से हमहू जाई गाँव, हाल समाचार ले आई। अच्छा, तू जाबा का घरे? हाँ। जा तू जा, हम कई लेब, कई लेब, कई लेब। अरे चिंग मनाइन के उठा ले जाए पगार। अच्छा, मतलब जौन सब जात हिन मांगे? हाँ। अच्छा, हम उन्हन से लेहे जाब, तू टेंशन जिन, हम तू जितना देत ना उठा काट के अपन कमीशन, हाँ। हम सब ले लेब, टेंशन जिन ले तू। आज शाम के हमार टिकट बाटे। अच्छा, आज वही जाबे? आज वही। अच्छा, ठीक, जा तू, जा, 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 जा। जा तू। चली महू अपने जुआड़े में। कहा ताई बूढ़ा, अभी जुगाड़ कच्चा पच्चा दिन रह जा, यहीं छेदन त ईंटा पीटा गिरवाई के कुल पक्का करा दे, जानू। हाँ, हाँ, बाउंड्री कराई दिया, पक्का कराई दी है पूरा। हाँ, और ये रेंट पेंट अब दूसर करावा बढ़िया से, मैं कुल टाइल फाइल लगवाई छिनारी, का होए कुल पैसा इतना जौन बाटे। अरे, अतरा पतरा उचार के फेंक के पूरा छत डलवा डलवा दे पूरा एकदम सारे। जानू नेवल लागत बाटे। अरे चाची, और चाचा पाला जी। अरे खुश रहो, का विष्णु, और बतावा? और ठीक बा। ये सोचत रहे बिटिया के इनका कहा था कि अलस्टर प्लास्टर जौन ई घर बाटे, ई निक नाई लागत है, एमे टाइल फाइल लगवाए दे, हे पतरा पतरा। मास्टर, का? एहू का भाईवा कमाएगा है ना? अच्छा, हाँ, सही कहत है, गोलुआ। का रे बेटी? हाँ, चाचा। गोलुआ का कहिया था, कुछ पैसा कौड़ी भेजा तो जाता। अरे, देखा तो सोने के बाली पहन के आई ही है। भेजे रहन तबे तो बनवाए हमार भैया एका। अच्छा, हमार छेदन जानता हो, दिवाली गावत है, और कौन कार कहे ना, अरे, थार ऐसे कुछ कहे से, हाँ। ओकरे पास 20-22 लाख रुपया अपन जमा करे से, अब आए तुरंत ही बालू गिरवाए, पूरा घर बनवाए, कुछ जुगाड़ एकदम पक्का कराओ। बहुत रुपया मार छेदन कमाता है। कहाँ गवा हन कमाए जौन इतना वही गोलू, गोलू के लगे बाटेन, लेकिन गोलू से काफी ऊंचाई बाटे एकर स्थान। गोलू मइजन झाड़ू पोछा कुछ करा थे। हाँ। हाँ, समझता हो? और ई जौन बाटे कि पूरा एकदम मैनेजर पदवी धइले बा, पूरा एकदम तान लगे, एका बड़े फोर व्हीलर मिला बा, और संझा सवेरे एकदम नौकर चाकर लगा है, रूम स्पेशल मिला बा, खाना पीना ऐसे एकदम गजब। हाँ। सही में? तब का? हाँ। बतावा। कौन ऐसन काम करत हन कि इतना जल्दी, अभी दुइयो महीना ना आई भवा? अरे हमसे कहन बाबू, खूब चाप के खाए जा, कौनो दिक्कत बा ना। अउ बिटिया का हाल बा? ठीक बा, उहई आए रहे रची, हम कहे चीनी दे दे, त हमरे चीनी नाई। चीनी नाई ना? ए कलकत्ता, जा चीनी दे दे, जा, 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 जा चीनी दे दे, चल, जा। चल। जा, चल दे दे चीनी। आवा। हल्ला बेटी, एही में चीनी, चपाती, अदरक, पदरक सब बाटे। हाँ चाची, दई त देहे बाटू। हाँ। आई हम। जा, जा। ठीक बा, जात ही तब। जा तुहूँ बैठा। बतावा ला, अबे दुइयो महीना भवा नाई छेदना के गए। कवन लॉटरी एकर लग गवा, जवन एतना कमाई लगा, बतावा ला। तबे त इनकर गोड़ भूमि परतई नाई न, खूब दान करत हइन। ई हमरे गोलुआ भगवती के गाड़ा बा है, साल दुई साल से कमात बा, तवन अटतई नाई न, जुहातई नाई न। आवे तब ऐसी पूछित है। चलत ही, काल त आइन जाए त पूछ लेब, का फोन कई पूछी। भले करे भाई, पैदल ही चापे, तो के जाए शहर में 50 रुपया वाले है। ई बरे काले कलम में सोझे चापे राजा, ये पहुँची वाला है घरे। एक लड़के के झुलना बा, त तो भैंसा ऐसा सयान आए कि चढ़ गई। लाज शरम तो लगबे न करे। ई बहन का करत बगिया में? अरे भैया, तई आइ गए। हियाँ का करत है? अरे, यही झुलवा बनावत है, देखा था, पता नहीं कैसे टेढ़ मेढ़ होइ गवा बा है। लड़किया के डाले है, तो हिन सयान आई कि भैंसा ऐसे से बैठ गई हैं। हेलो, बैठ। हाँ, दा, ये कुर्सी अब रख दे। और ये बताओ, तई 2-3 साल से वहाँ गवा है, कितना पैसा घरे भेजत है, वही दरे छेदना, ओकर देखवन लॉटरी लग गवा बा, मैनेजर बन गवा बा, तई झाड़ू पोछा करत है। के कहाई? ओकर बपवा कहत रहा, मास्टरवा। अच्छा, मास्टर कहाँ है? हाँ। कि हमार छेदना लॉटरी लग गया, ऑफिस में बैठा बा। हाँ, ऑफिस में बैठ के कुर्सी पे बस सबके हर हर अपने आगे पीछे लगाए रहे, नौकर चौकर, यही करा, हो करा, दुनिया भरे के काम। अच्छा रुक, तई आओ, हम जाती मास्टर से मिले आवे नहीं। ओ कलकतिया कहत रही। हाँ, तई बैठी रहो, हम आवत ही मास्टर लगे से। जान हम चीनी मांगे गई रहे। अच्छा। कहत, "अरे अब रोज लई जा, रोज लई जा।" तई बैठी रहो, उनके कितना रुपया बाढ़ा बा। अरे रे भैया, उ BMW से डोलत बा है, सुनी था। जे पूछ के आया था। फटाफट दे यार। अरे राम राम। सर? के भैया? अरे गोलू, अरे बेटवा, और बतावा का हाल बा? सुने तू तो धन्ना सेठ होइ गया बाटा। धन्ना सेठ? अरे हाँ, तई कितना कमात बटैया? कहाँ सुने तोहार छेदन मार 20-25 लाख रुपया गोलिया के रखे हैं। हाँ, हमका फोन करे रहा। और जाने बटैया? हाँ। ए, जवन ई कच्चा दुआर बाटे, निक नाय लागत बटई हो। आवत है दिवाली लेकर कुल पक्का कराओ, यही सारे कचरा बचरा हटाए के पूरा लेंटर फेंटर कराए दे, जाने बटई। अब BMW लेके आए। अच्छा, BMW? हाँ, वही चार चौराहा सारे के चाय पिए बटैया, जाने। कई कई रुपया कमार बच्चा? हाँ, हमहू 100-200 कमाई लेत है। 100-200? हाँ। आज के जमाने में 100-200 का, हमरे बेटवा के देखा तो नौकर चाकर लगा है, 100-200 रुपया के ओकर सारे के चाय हो जात होए। नौकर लगा है? और का? फाइव स्टार होटल में नाश्ता करा, खाना करा, तो का मनई कपड़ा वपड़ा धोए बरे सब लगा है पूरा एकदम। खूब हौफा पी ले, हाँ? कैसन हौफा रे? वही में के तो इहो ना, हाँ, गोलुआ मैनेजर लगा ही तो रहत हो ना, का छेदना के। मैनेजर? देखा तो जौन कपड़ा पहिरे मैनेजर आई, बतावा। आ तू तो कहत रहा खूब गोराई के उज्जर होई गए बा। अरे कुछ ना, बतवा बताए समाज छेदना। कहे से कुत्ता ओकरे सामने न रहे बाबू, तब ओका ऐसन कहत रहे हम। हाँ। तब एन का हुआ, झाड़ू पोछा कुछ ऐसे बतावत रहा करत। हाँ। वो मैनेजर बना बाटे। अच्छा, वो मैनेजर है? हाँ। माना, माना। वीडियो दिखाई क्या? कैसन वीडियो बच्चा? जौन कमवा करत ही। हाँ, दिखा, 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 देखो, कर, दिखा, दिखा। सरकत ना आया। ओकर करवा दिखाओ, करवा। हाँ, हाँ, या देखा, कार और कुल चलत है। अरे। ई कटोरा, 8 बजे से पहले रूम रूम जाके ने मांग ले। रूम रूम जाए का मांगे के? भीख। बाप रे बाप। ई का करत बाटे रे गोलबाई छेदना? अरे वो ऑफिस में है ना, ऑफिस में सर। अरे बाप रे, देखा तो। देख ला, देख ला। सार कहा त ऑफिस नहीं, दुनिया का देखा तो चुकंदर पढ़ावत बा, चुकंदर। सैया सराऊ का आज हम फोन करी थे सिंह को सार के। तू तो बड़ी कहत रहा ना। ए, तो भाई तो सार कहत रहा, ऐसी बढ़िया खेते में काम करे, सरवा, उ गवा में भीख मंगा वाला काम करे, अरे बाप रे बाप, सौ साका देख ले ना। ई भीख मांगत है का? अरे पूछा मत, तब भीखे के सरदार, तब भीख मांगे वाले सरदार रहते सारे। कुल के मालिक है, सब ज्यादा पेमेंट हम ही चीत है। अरे बाप, सत्यानाश, एकरा जा छेदन चिन्ह पता। तब मांगत है रे, मांगत है, मंगवावत है। हम आराम से कुर्सी लगाए बैठी, तो हम जाती मांग कर गया थी, बहुत मनाई रखे हैं। हेलो। हाँ बाबू, पलागी। अरे पालागी गए तेल ले झुनना को सार, जल्दी चला आओ, तोर अम्मा बीमार बा रे। अम्मा बीमार बा? हाँ, बहुत तेज बीमार बा, जल्दी चला आओ झुनना को सार तू। हाँ, बचे के हालत ना है, तोर अम्मा का हाथ बा। अच्छा ठीक है, आवत है बाबू, हम आवत है, तुरंत ही आवत है। हाँ, जल्दी आओ बेटवा, जल्दी, जल्दी, हाँ। अब आई ट्रेन पकड़ा दे। हाँ। अब अपन फोर व्हीलर छोड़ छिनारी के, जल्दी से आवा पहले, बाद में जाया लइके आया। हाँ, हाँ, ठीक, ठीक। छिनरा का सार फोर व्हीलर, तारा आवत है ना, वो सारा।